ए, रुको। फिर मिलो भैया। अरे, कीड़ा पड़ो ना। अब का भैया, एक दाई ले लियो, जोन लियो। ए, बुसटिया के जेबिया चेक करे बाकी रह गया। अब का चेक करबो भैया? का बा, का उधरे हो? अरे, बहुत लड़कन करती है, लड़का सन रहाई दो भैया, छोट छोट का लड़का है, रहाई दो। अरे, तो पार्ले जी हो यार। चलो, उठाओ साइकिल, जाओ। बोले ना। बताई? बोले ना। तो बियाह का उठान दिहन, एकदम दौरान इतना पड़ा बा, इतना परेशान है कि कहे गत नाई। 50 से 60 हजार रुपया बा। अब चल फिर देखी का लई मिली, का नाई लई मिली। ए रुक, कहाँ जाता हो? बाजार जाता हो? बड़ा सामान धरे हो। के हो बाबू? चलो निकाल दो, निकाल दो ना, गोली मार दो। अरे भैया, हाथ जोड़ी, बेटो के बियाह ठाने में ना करो। बेटवा के बियाह है, ठाने हो तबे तो लूटित बा। बिटिया के ठाने हो तो ना लूटित। निकालो, निकालो, हाँ, उतारो। पैसा धरे हो, पैसा धरे हो। ले लो बाबू, जियरे भूखा हो, जियरा छोड़ दियो, लो, ले लो बाबू। लो, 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 और लो। ये उतारो। लो, पैसा लो, निकालो, पैसा निकालो, पैसा निकालो। लो, निकालो। लाओ, और कौन हो? अब कुछ नाई है, कुछ नाई है भैया, कुछ नाई है। जियरा बख्श दियो, जियरा सीधा भाग जाओ। जाओ, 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 जाओ ना। निकल लो, निकल लो, निकल लो, निकल लो। हाय रे बाप दादा, मिट गए दादा, का बताई, लागत है कौनो देखे रहा रुपया वाला जात बाप, अब हौ लगाए दिहिन दादा डाकू बपई। अब हम बेटो बियाह ठाने कौनो खान कर्जा कुआम जुहाए के इकट्ठा करे रहन 60-70 हजार रुपया के चलते कुटुम टाम खरीदब। रहिए में ले लिहिन बाप, हम का करी दादा, अब हमारे टेंशन के का बताए, हमें लागत है कौनो बपई, केउ फूट गया, हमें लागत है आरी बगले केउ देखी कि फलाने जात है इतना रुपया लेके, अब का करी, अब चलते ही दादा नहीं हमार बीपी हाई हुई जाई, ए बाप अब हम मिट गए ददई, अब हम का करी, कहूँ मुँह देखावे लायक नहीं, अरे दादा हो, अरे बाप। ए, रुको। नहीं मिलो भैया। अरे, कीड़ा पड़ो ना। अब का भैया, एक दाई ले लियो, जोन लियो। ए, बुसट जेबिया चेक करे बाकी रह गया। अब का चेक करबो भैया? का बा, का धरे हो? अरे, बहुत लड़कन करती है, लड़का सन धरे है। रहाई दो भैया, छोट छोट का लड़का है, रहाई दो। अरे, तो पार्ले जी हो यार। चलो, उठाओ, साइकिल जाओ। बोले ना। बताई? बोले ना। अरे भैया, लड़कन करती धरम दे दो बाबू। लड़के हम रहू हैं। बोले ना। का बताई दादा, आज जुग आफत में पड़ा है बताई, तो समझ में नहीं आवत। का बताई बाप, ऐसन डाकू चोर पड़ा है कि 2 रुपये के बिस्कुट नाई छोड़िन, उहो ले लिहिन। अरे बंदुकिया निकाले रहा, कहा दागिस नाई, नाई गड़िया उड़िया फाड़ जात बाप। अरे बाप का बताई, कनपटिया धरे रहा। हाँ, 2 रुपये के बिस्कुट लड़का सन, यस डाकू चोर परेशान किए छोड़ लिया। हाँ, राहजनी करता है, दिन दिहाड़े जब ई मेल करता है। 2 रुपये के बिस्कुट लिहे रहन, उहो छोड़ लिहिस, यस डाकू चोर परेशान किए हैं, एको समझ में नाई आवत है भैया। हाँ, मार तबाह किया है, एको समझ में। का बा भैया? ये हो भैया, ये हुआ। का होई गया? अरे भाई, अरे हम ही तो होई। जा गरुआ जी हो बाबू, का बताई? फिर? गोहरावे के नाई रहा। अब वह आन बगलिया, हम कहन का होई गया भैया, बरबरात जाता है। अरे भैया, कुछ कहो ना, गए रहन वह बेटे, वह बियाहवा ठाने है। हाँ। गए रहन 50-60 हजार रुपया लेके। अच्छा। जात रहन वह बजरिया करे। हाँ। रहिया मिला बाऊ डाकू। कितना बड़ा रहा? अरे बड़हन रहा भैया, भत्तत बंदूक लिया रहा। कहो दागिस नाई, नाई तो गड़िए फाट जा। हाँ। बंदुकिया के की तोहार? अरे भैया, अब हमार बंदुकिया तो बड़क के लिहे रहा। हाँ। अरे वो करिया करिया है, इतना बड़ा से निकाल के, हाँ। बस जुड़ते लाग धरबे तो की। अरे हे। हग्गी पद्दी बंद होई। अरे कुछ कहो ना भैया, 2 रुपये के बिस्कुटवा ताहा छुअल ली। ले ली? हाँ। पियासा रहा हुई। अरे भैया, पता नहीं काहे, बहुत सिफारिश किहन, हम कह रहा लड़का करती धरे है, हाँ। लेकिन माना ना, ले लिहिस, बिस्कुटो ले लिहिस। वो लेके चला। अरे भैया, उहे मर्दे तू आए पछवा छुई रहो, तो हम कहीं फिर कहाँ आए गए दादा? नहीं, हम वह कही थे बरबरात काहे जाता है भैया? नहीं, यह बात यह भैया। नहीं, अब नहीं। हमार लाग दो भैया, तबीयत खराब हुई। नहीं, नहीं, ओका इलाज ले लियो। हाँ भैया, नुकसान इलाज ले लियो, दवाई बाद में कराओ। अरे भैया, तू हँसी ना करो। नहीं, हम हँसी का करते हैं? चले दियो हम। हाँ, जाओ। पैसा दे दे। लुटवाया नहीं। भैया कैसे खा? अरे दादा रे, ठंडा सो जाएंगे। कौन भैया? हमें तो वही। ये का करते? अरे गर्मिया ना, हम कहे ला पंखवा लगाई दी। लगा, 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 लगा। ला पंखवा लगाई, तनिका चला। लेकिन लइटिया ना आई बा, ला हर से लगाई। ई कुल दाना फिर कहाँ से आए थे? अरे यार, है नी, मिर्चा आना है। मिर्चा आना है? तो हम कहन कि घरा के बाहर आई, तो तभी कहा कि ले खावा, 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 खावा। बैठो, बैठो, बैठो। ये का करते तो हवा क्या? अरे भीजे पसीने से आ, हम कहन ला पंखवे लगाई दी, तनिका हवा खाई दियो। हवा खाई? हाँ। अच्छा, ठीक बा। चालू करी? हाँ, चालू कर, चालू कर। अरे राम रे। हाँ, बड़ी गर्मी लाग रहा, लाइट चली गई। वो देखो, वो देखो, अरे, चोर हो का रे? वो देखो, अरे हो, वो पंखो लेके जाए, वो देखो, लो। अरे, इतना चोर रहा, मर जाता, हम जान नहीं पाए, वो देखो। तू तो कहा था कि लेटा हम तोरे घर में मरचा मांगे आए। वो हमरे पंखा लगावत रहा, देखो, लेके भाग गए। अब का बताई हम? अरे हो, अरे बाप, वो देखो, अब हम का करी? अच्छा, पकड़ जाइए, जरूरी है, रुक जाओ। हाँ भैया। अरे, तोहार लड़कवा बभनान उतरा बा ना मुंबई से, हाँ? हाँ। तो जाए बा, आने हेलमेट हमें ना, हम कहीं लिए जाई। अच्छा, अच्छा, अच्छा। जाए ले आई। जा ले। ए, लेकिन ए, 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 रुके है भैया। ए! को हमार लड़कवा घर ही बाय। अरे जो ना चूतिया बनाए ली इसका। चोर तो ना रहा ही। मैं हमार लड़कवा बम्बई गबे ना किन। बताओ का तो लड़कवा बभनान उतरा बाय। हमें लागत है चोरे रहा। कब बस नहीं बर्दाश्त नहीं चला है। हाँ, मारी। ए, साइकिलिया कहाँ लेते हैं? ए, साइकिलिया कहाँ लेते? ए, साइकिलिया कहाँ लेके जाता हो? ये सुन की गेंद दादा, वो तो चुअर रहा का बाप लेके साइकिलिया भाग गए। हाय बाप, का बताई? हाँ, यस दुश्वार भय बा, का बताई बाप? मिटाई दी, साइकिलिया लेके भाग गए, का बताई? साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। क्या बात है? साहब, हमार बहुत बड़ा नुकसान हो गया साहब। क्या नुकसान हो गया? साइकिल चोरी हो गया साहब। कैसे हो गया? अरे, वही रहिया किनारवा खड़ा कई के, और कहन ला एक नंबर निपट ली, तो हम कुआर बस लेके चला गए चला, साइकिल। एक नंबर क्या होता है रे? अरे, पेशाब करे में बाज गए, गई तो पढ़े। सीधा नहीं कहता है। गई पढ़े ड्यूटियाँ करा जात बा आप। एक नंबर क्या होता है? एक नंबर नहीं ऐसा नहीं दिखाता है? अच्छा, यस दिखाओ। हाँ। तो नहीं पढ़े ना यही साहब। तब? साहब, FIR हमारा रपट लिखा जाए। रपट लिखे? हाँ। गया कैसे तुम्हारी साइकिल? अरे साहब, चुअर ले गए और कैसे अपने चल के अरे, चोरों क्या कर रहा था? कह गए साहब, साइकिलिया खड़ा कह के पेशाब करते हैं, बस आए लेके चला गए। रोडो पेशाब करत रहले? अब साहब, और कहाँ चला जाई? साला गोनम ना जाए कर हाल। अब पता हुआ रोडो पेशाब करबी तो कहाँ से ले गई ले? पीछवा से कि अगवा से? अरे साहब, अगवा से आए हुए तब तो देखबे करी, त अगवा से ना ही आग लेके पीछे से ले गए बाप हाँ, रे। पीछे से ले ली, चला गए। अरे साला, तब चोरी किया है उसने, तब तेरा रिपोर्ट लिखेंगे, हाँ? हाँ साहब, लिख लीन जाए। और कल साहब तो इनका ढंग से बताओ, नमवा बताओ, नमवा बताओ। लिखो गजवाधर। गजवाधर, हाँ चलो, गजवाधर लिख दिए। गौवा? गौवा पतैनी लिख दियो। पतैनी? हाँ। ये कौन सा गाँव है रे? अरे पतैनी गौवा हुआ अच्छा, साहब। पतैनी, हाँ। और दादा का नाम हुआ? दादा का नाम है ही नहीं। है ही नहीं? हाँ, वह लिखे है, और वह नौवे है। है ही नहीं? हाँ। अच्छा। और जिलवा? जिलवा साहब हड़बड़पुर पड़त है। अच्छा, हड़बड़, यहाँ का करने आया था? अरे साहब, अब आ रहे रिश्तेदारी में नेवता लइके। अच्छा, अच्छा, हड़बड़पुर। अच्छा। थनवा? थनवा साहेब गड़बड़पुर। ये साला सब गड़बड़े है तेरा, हैं? गड़बड़पुर, सब गड़बड़ेपुर है। साहेब, कोशिश करा जाई। चल, चल, कल ढूंढ के दे दे, पकड़ा जाई हूँ। चोरवा यहाँ के है ना? हाँ साहेब, यही खोबे करे तो जा, जा, हम हमरे यहाँ चोरई है। जा, तो जा, हम तेरे रिपोर्ट लिख ले आई ना, अब कॉल पकड़ के बताई। साहेब, ठीक बा, जल्दी करा जाई साहेब। जा। अच्छा, साहेब, नमस्ते। अच्छा, साला मेहनताना नहीं देगा? अरे साहेब, वो अरे साला, ऐसे फ्री में लिखा जाता है का रे? रिश्तेदारी मारे हम साहेब, वो भाड़ा किराया बचा रहा साहेब। भाड़ा किराया दे ना, तब ना पकड़ेंगे। कुछ पड़ा रहा है। मोटरसाइकिल तो लगेगा नहीं। अरे साहेब, ये साइकिलिया जब मिल जाए साहेब, तब ले अरे दे ना पहले। का बताई साहेब, वो भाड़ा किराया धरे रहन, हलो पकड़ो। ले आ। सबके सामने देता है, बहुत मारेंगे। अच्छा साहेब, चलत है। जा। नमस्ते साहेब। नामजद रिपोर्ट लिखेबे? हाँ, नामजद लिखाई। तो नमवा बताओ ओकरा के। पंचम। पंचम लिख देली, चल, पंचम। आपन नमवा बताओ। आपन? हाँ। चनाहे। चनाहे। चना बेचत हवे? हाँ, चना बेचत। अच्छा, ठीक। चनाहे। कहवा बेचत हवे? ई ठेकवा। दारू के ठेका पे? हाँ। अरे, रुपया बहुत कमात हवे रे। का बात करत हवे? रुपया बहुत कमात। ना। ठेका पे हैती चुके कोनो दुकान करता, बहुत रुपया शाम के ले जाता, वो बोरवे में खोल देता, औरत यार दिन भर रात भर गिनते रहा जाती है। बहुत रुपया कमात हवे ना। हाँ, ठीक है, लिखा, लिखा, लिखा। गौवा नमवा? तेरे नाम। अरे साला, कैसा, कैसा तेरे नाम? खांसी आ रही है क्या? दरुआ पीता है? नहीं, खोंखी आवत। दारू पीता है? नहीं। कलेजा सड़ जाएगा बच्चा, पीना नहीं। साला मेरा काय देख रहा है रे? हाँ। खांसी तेरे को आ रही है। अच्छा। कलेजा हमरा देख रहा है। चल अच्छा जा, रिपोर्ट हम लिख दिया है ना, पैसा दे। कर पैसा। खर्चा दे। 500 रुपया दे ना खर्चा। साहब, 500 के तो हेलमेटवे आवत है। तो हम का करी, काहे के रिपोर्ट लिखा ले आई तो 500 के हेलमेटवे ना लैली, का करे रिपोर्ट लिखाई? तो कम कर दे, दे, 200 रुपया दे दे। 200 रुपया? हाँ। तो सेकंड हैंड ले लिए हम। अच्छा, 100 रुपया दे दे। हाँ, 100 रुपया ले ले। 100 रुपया? हाँ, अभी 100। ज्यादा तो ना लगता। लेकिन चोरवा लाइबो। हाँ, चोरवा पकड़ के लाइब ना। हाँ, तो चोरवा हमें चाही। हाँ, हाँ, तो ओकरा से वसूलबे। हाँ। ले। सबके सामने मत दिए, जेब में रख दे। हाँ, ठीक। हाँ, रख दे। बुझाता रे? ईमानदारी के अंदर रख दे। हाँ, रख दिहन साहब, रख दे ले। हाँ, बस। बेईमानी ना कैले है ना? हाँ, ये बेईमानी तो जा, तो रिपोर्ट लिख ले यहीं। पेशाब करी। का करत हुए रे? का करत हुए? अरे, ये सीखत रहन कैसे किक मार जाते, चलावत सीखत रहन। पकड़ गइले ना? कहाँ ये में भाग जात है? तबाह कर देले। खड़ी कर, गाड़ी खड़ी कर, खड़ी कर। अरे, चलावे सीखत रहन। तबाह कर दे हवे। यही चोर हवे। ये राजा, ये राजा। चोरी अरे, चोरी कहाँ किया साहब? बैठे तो रहन खाली। अरे, साइकिलिया लेके यही भागले है ना? केकर साइकिल? बैठ, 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 गाड़ी बैठ। चल, थाने लेके कूटेंगे, बैठ। अरे साहब, चोरी वोरी नहीं की है। ना। साला तू ही लेके भागा है। अरे नहीं साहब। अरे बैठे जाए दीजिए हमें। बैठ, बैठ। बहुत मारूंगा। लाओ जा साहब, हम चलाई। बैठ। अरे हमको भी लेके भाग जाएगा। सीख लिया भाई, से चलावत नहीं, सीखत रहे। थाने लेके चल के कूटूंगा फिर। ओ जो साहब, का करे यार? उतर, उतर, उतर। पकड़े कोनो फायदा बा नहीं। अब फायदा दिखाता हूँ। चला जाए। मारूंगा पटक पटक के, बहुत मारूंगा। नहीं, नहीं, छोड़ दो। यार। ना बंद करो साहब। छोड़ साहब। चल। साहब, कितना दिन में छोड़ देंगे? हेलो, गड़बड़, चोर पकड़ा गया है, आ जाओ। हाँ, हाँ, तुरंत आओ। अच्छा, ये आ रहा है। हेलो, चनाहे? हाँ, हाँ, नमस्कार, नमस्कार। चोर पकड़ के ले आए हैं, आ जाओ तुम लोग। थाने पे आ जाओ, तुरंत, तुरंत आओ, जल्दी आओ, आ जाओ। अरे साहब, कुछ ले लो, छोड़ दियो। अब बहुत मारूंगा अंदर आके, मारूंगा। ढेर महंग नहीं रहा साहब, छोड़ दियो। अरे महंग नहीं था, 1 रुपया चोरी तो चोरी है, महंगा नहीं था, तेरे लिए नहीं महंगा था, तू तो लूट के ले जाता है रोज। अच्छा साहब, बिरयानी मंगा दो, खाई ली। बहुत बिरयानी खाएगा? बिरयानी, अंदर ही रहो, यहाँ दिखना मत। जल्दी आवा, जल्दी आवा, थाने पर बुलाई। हाँ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, आ गइला? हाँ साहेब, आ गइल। चनाहे कहाँ रहि गइलन? साहेब, वो ए समय कहूँ दूसरे जगह गा हैं। अच्छा। उनके वजह हम आ है। अच्छा, भाई हवा? हाँ, हमार भाई हवा, बड़ा भाई है। तो पहचानत हवा चोरवा के? साहेब, हाँ। पहचानत हवा ना? तो हम जनबे करीत है। हाँ। अरे, वो बीड़ी चोर, तमाकू चोर, कुल चोर है। तोहरो चोरा ले ले। अरे साहेब, हम सोवा रहन, तकियो के तरह दुई टा असकी धरे रहन। हाँ। और बीड़िया वो लइके चला गए। हाँ। और साहेब, रिक्वेस्ट है आपसे। अरे, चिरकुट चोर है। चिरकुट चोर नहीं, महाचोर। हाँ। अब का कही मने साहब? असकी बीड़ी चोरा लेता। सब कुछ ले जाता है साहब, जो पाया जाए वही ले जाता है। अरे साला, हेलमेटवा तोहार वही ले गई। साहब, हेलमेटवा वही हम आपसे कहबे रहन। ई अच्छा पहचाना, देखा, एमे कहाँ गइले? साहब, हम तुरंत चीन्ह जाब। देख, ये चोरवा है ना, पकड़। पंचम, पंचम चोर, पंचम चोर। देखा, देखा, जेलवा में है, देख ला। हाँ साहब। ये है ना? यही, यही है साहब। यही है? यही है। अरे साहब। बहुत फरार है। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे साहब, साइकिलिया का बोलते, पता लाग? पता नहीं लग गई, चोरवा के पकड़ ले ले हैं। पकड़े हैं साहब? हाँ, देखा, अंदर कैले हैं। हाँ साहब, चिन्हल भैया। चिन्हला? तोहार का होगा भैया? अरे भैया, ए, साइकिल हम तार हम साइकिल चोरा रहे हैं। हाँ, हाँ साहब, ये देखो। से जो हथवा में हाँ, देखो भैया। अरे, वो तो कलिया मारा ना हम। ये कलैया, कलैया हम साहब पे निकल तो। छुट्टी दे दीजिएगा मैं। बाहर निकल तो छुट्टी देते हैं। हाँ साहब, ये नहीं, हाँ साहब। साहब देखो, यह पहिने हैं हाथे में, यह निशान हुआ, पकड़े रहन, लेकिन हम ना ऐसे बैठी? और कैसे बैठबे? सर पे बैठे? अरे साहब, हम जैसे पेशवा करते रहन, तैसे ओ साहब, कुर्सी मांगत हैं। कुर्सी बैठबे? ना, ठीक है, चोर हवे तो कुर्सी बैठबे? सर पे बैठबे? नहीं। का का के चोरी कैले हैं? कुछ ना साहब, सब ठीक है। तब ना, साहब, का का कैले है बता? साइकिल रहा, हेलमेट रहा। साइकिल हेलमेट चोरी तो हेलमेटवा कहाँ की होए का पहले बताओ। हेलमेटवा तो तू कह रहे चाय दुकान पर चाय पिए तो बस वही छोड़ के चला, भुलाई गए। देखो साहब, देखियो। भूल गई। हाँ, भुलाई गए। अब पैसा तो लगल ना रहा, ये तो खरीद ले ना रहे। अरे तो साहब भुलाई गए का करी? आ उ साइकिल, उ बर्तनवा का कैले? बर्तनवा तो साहब का बनाए खाए में बड़ा कुल करिखा लागे, मुर्गा मछली बना खाए। अरे साला मुर्गा मछली बनाता है। साहब लेव, साहब लेव। वो बेकार कर देले। साइकिलिया साहब। ओका वापस कर सकी था। अरे तू साइकिलिया, साइकिलिया दवाई मारो, पहले हमार हेलमेट दियो। माजा धोवा। अच्छा, साइकिलिया का करी? साइकिलिया? हाँ। साइकिलिया तो बेच दे हैं। साला, अब जुर्माना लगेगा, 5100 रुपया जुर्माना लगल बा। हाँ। और 2 साल का कैद। जाओ, मैं इसे ले लूंगा जुर्माना और जब तुम लोगों को दे दूंगा, ठीक है? कहो 2000 रुपया दे दी, लेकिन गंडिया तूर दियो मार के। बहुत मारेंगे। आदत बहुत खराब होइ गई बाटा। नमस्ते। नमस्ते, नमस्ते, जा। बड़ा नीक लागत चश्मा साहब आपका। चश्मा नीक लागत है? बहुत सुंदर। बड़ा तारीफ करत है, का चक्कर है? चक्कर कुछ नहीं साहब, नीक लागत रहती कह दिया। 2 साल के कैद 1 साल का हो गई। जा, इतना तारीफ के लिए है ना, 1 साल का हो गई। साहब, घड़ियावा आपको बड़ा सुंदर लागत है। अरे, साला कितना तारीफ करेगा रे? बहुत सुंदर लागत है। 1.5 साल का हो गई, चल, 6 महीना का हो गई। बेल्टवा साहब आप कहाँ से मंगाए? बड़ा सुंदर बेल्टवा। अरे, कितना तारीफ करेगा, यही करके रिझा रहा हमको। नहीं साहब, भाई, सुंदर लागत ना तो कही। 2 महीना का हो गई। 2 महीना का? हाँ, बस। ऐसे कम ना होई। 5100 रुपया लगी, दे। जूतवा कहाँ से मंगाओगे साहब? अरे साला, इहे करके रिझावता, 1 महीना का हो गई। जा, अब ना घोटाई नहीं, अब रिहाई ना घोटाई। अंगूठिया चांदी पहले तो सोने। अब हो गई, जोन होखे रहा। अब ना चली तेरा। बड़ा बड़ा गोड मरी है। और ले आके आदत दे दे, ये जा, लूट खूब। ठीक है साहब। हाँ, 5000 दे। लो साहब, दे लो। दे। चल, जा, जा। इज्जत वाले जेब में ना रखा था बे, हाथ में देता बे। अच्छा। इज्जत वाले जेब में रख। जेब में डाल दी? हाँ, डाल दे। बगलिया वाली? ई का घुइयावत अभी? अरे, धरत रहे। हमको मजबूरी जा, भाग, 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 भाग।